देखा। हाँ, बतावे। तहार धेनुका हमका बहुत पसंद है, का करे उनके सहूर पाती बहुत अच्छा बा। हाँ, वो तो वहाँ सहूर पाती अच्छा बा। हम उनके गोड़ रख लेत बाटे तो जाते घरे। ठीक है, गोड़ो धर ली, धेनुक के गोड़ो धरा ली। यार, उ कौन सहूर पाती सीखे बाटे बस ये के? अरे यार, जब भगवान ओकरे हाथ गोड़ ना देन, चढ़ के आशीर्वाद देत बा उ। हमार धेनुक बार ओर बढ़िया झराए ले, आज तो कर ना बहुत बड़वार घर देखवारी आवत है। शीशे में देखे निक लागत हूँ, बढ़िया बार ओर झरवाए लिया। धेनुक तू यहीं रहू, हम जाए तब ले पानी वानी व्यवस्था करके आवत है, ठीक? यहीं रहू। अबे तक आए नाही, पानी उनी धर देते ही। अब आइए तो पानी उनी पिए। इंतजार कहीं ना, मिठाई उठाई कुकुर खा ली। 11 बजे देखे खातिर बुलाया है हमका, लेकिन अबे 10:30 ही होत है। धीरे धीरे चले तब ले पहुँच जाए। पनिया इतनी गरम हो जाए तो अबे तक अउबे नहीं करें। कह रहे 11 बजे चला आया। नमस्ते। नमस्ते, आइए ना, आओ बैठे बैठे। ए यार ढुबे, हमरे गोड़ो ना बैठे रहा, बगलिए बैठे के रहा। तब का जखनी भात उत खाए के हाथ रे बैठे बैठे। हमारा कहे मतलब बगलिए रहा है। अच्छा। और बताओ का हाल बा? ठीक बा, आपन बतावा। अपनो ठीक बा। यार अपन धेनुक लेत आवा, देख ले सहूर पाती कैसे बतावे तो पसंद करब। ए यार, हमारे धेनुक सहूर पाती इतना अच्छा बा ना, उनका जे देखत उहे पसंद कर लेत है। अबहिं हम लिया का होता है, तू बैठे रहा बस। अच्छा। बैठे रहा। तो पानी पी ले बाटी। पानी पी ले, गरम हो गयो है। ए, नहीं, नहीं, हमार धेनुक। नहीं, नहीं, दा धेनुक। हाँ। यार, देखे, देखे, बड़ी नीक है, लाखों में एक है। ये लाखों में एक ही नहीं है, इनके सहूर पाती इतना अच्छा बा, दुआर के आई यार ना, कुछ खातिर होते ना कर देते हैं। सही? हाँ। अरे, बड़ा अच्छा सहूर बा उनका। अगर ना विश्वास हो, अंदाज ले। ठीक है, अंदाजा तो ही। हाँ, अंदाज ले। धेनुका, ले हे, लावा खात लजात है। हम आऊ लागत लजात है। या। यार, उहे सहूर हमका सिखाया बाटे तू, खा लिहिन लप से। खा लिहिन? हाँ। लजाई नहीं पावत रहू। जान तो चार मने यही दुआरे तब। हुर हुर तोर भूख लाग रहा था। हाँ, ये सब बातें तो सिखाई। यार, कौन सहूर सिखाया बाटे ओके तू? अब का करी, अब खा लिहिन। चल ठीक है, कौन बात ना है, तब बता धेनुक हमका पसंद बाटिन। हमार धेनुक तो पसंद है? हाँ। देखा। हाँ, बतावे। तहार धेनुका हमका बहुत पसंद है, का करे उनके सहूर पाती बहुत अच्छा बा। हाँ, तो वहाँ सहूर पाती अच्छा बा। हम उनके गोड़ रख लेत बाटे तो जाते घरे। ठीक है, गोड़ो धर ली, धेनुक के गोड़ो धरा ली। यार, उ कौन सहूर पाती सीखे बाटे बस ये के? अरे यार, जब भगवान ओकरे हाथ गोड़ ना देन, चढ़ के आशीर्वाद देत बा उ। यार, उ सहूर सीखे बाटे, सुख पर चढ़ गया है, लात रख के। अब हम का करें, हम सहूर ना सिखाए रहे। सहूर ना सिखाए रहे। हमको लगा तू ओकर ज्यादा पसंद आई है। कौनो बात ना, तब वो पसंद है नहीं, हम जाती घरे के साथ नाच तो बहुत है। वो खुशी के मारी हमको पसंद कर लिहन। ठीक है, हम जाते घर, नमस्ते। ठीक है, नमस्ते। शादी के मुहूर्त तो निकलवा दे यार। ठीक है, निकलवा दे। ये कौन सौरा है? तो चार महीने जात हमको पक्के के तो के चढ़े की पागल कहीं के हके। चला घरे। आओ घोड़ाई ले देबू। आओ घोड़ाई चली। आओ घोड़ाई आओ। आओ घोड़ाई, घोड़ाई आओ चढ़ी। ए घोड़ाई ले दा। हाँ, अरे, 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 कितनी गर्मी है, तोको उठाए ना पाऊ हम। घोड़ाई ला दे, घोड़ाई, घोड़ाई। ला घोड़ाई। तो घोड़ाई ला दे, वो दम ना, इतना गरी कहू मोट के, चला घरे।